का रे निक्की, खइको मा आज काव काव बनाए है? कलिहाँ तो दाल भात बनाए दिए रहे, तरकारी भात, अब परसों तो साग बनाए दिए, तनको हमारी इच्छा नहीं भवा खाए कहीं। अब काव कहिए भैया लोग, आप लोग यहाँ कमेंट में बतावा जी कौन कौन सब्जी आप लोगन का पसंद है। हमें तो भैया साग नाहीं पसंद है। ओकरे बाद फिर ई का नाव है एकर, एक ठो सब्जी हुआ, कोहड़ा एक ठो सब्जी हुआ, उहो हमें नहीं पसंद है। और आप लोग भैया कमेंट में कहि के बतावा जी आप लोगन का कौन कौन सब्जी पसंद है। तो भैया लोग, हमें तो ई कुल नाहीं पसंद है। और हाँ, तुमसे हम बात करी थन, तू बताओ कि आज कौन कौन चीज़ बनी, ओका पूरा हमें बताओ, नहीं तो हम खाब नाहीं खइकवा। वही दिना कलिहाँ दाल भात खाए लिए रहन, और आज तो कुछ बढ़िया चीज़, पकौड़ी उकौड़ी बनाओ या फिर कौनो भी चीज़ बढ़िया बढ़िया मसालेदार वाला बनाओ आज। का कहो, तुहें इतना नीक नीक चाही का खाए कहिया? मसालेदार चाही, ई कुल चाही, नीक नीक पकौड़ी। ई जब तेल रही तब तो बनी, तेल हइये नाई है। लाही गहन लाओ, पेराए लाओ, लेकिन पेरावे नाई गयो। एक ठो दुकानी पहिया, दहिजरक पुतहु पकौड़ी खइहैं, मसालेदार खइहैं, जाए के लाहिया पेराए न लाए पावत हो। कलिहाँ से तुमसे कही थन कि जाए के लहिया पेराए लाओ, लेकिन पेरावत नाई हो तनको। और ओकरे बाद फिर पकौड़ी हेरत हो, मसालेदार चीज हेरत हो, कहाँ से खाए पइबो ई कुल? भैया, आपे बताओ, सुखे भैया, तू ही बताओ कि काव ई दहिजरक पुतहु ये का बोला करत हैं पिट्टे पिट्टे। ओकरे बाद फिर जब तेल काव पेरावे के तो जाते ना है तेल पेरावे। भैया लोग, आपो लोग बताओ कमेंट में कहि के। अब हम काव कही निक्की, हमहू वही घर से परेशान हन। तेल कही थे पेरावे कहिया, तो तेल तो उनहू हमरे घरहू वाले नहीं पेरावत हैं। अब हम ही जाए के पड़त है, हमें बड़ा कष्ट होत है। हमारे तो गोड़वा ये पिरात है बहुत, ये निचवा जौन गोड़वा है बहुत बुरा पिरात है। अब का करी, हमहू परेशान होइ गेन। अब एनहू चला जाओ भैया, तुहू तेलवा पेरावे चला जाओ। भैया लोग, आपो लोग पकौड़ी उकौड़ी खात हो कि नाय? आप लोग कमेंट करके बताओ। आप लोग तो खाते होबो, कौन में है, हमरन के यही है कि तेल वेल हइये नाई है, तबे कुछ परेशानी बहुत पड़त है। का करा जाए, बड़ी दूरे पड़त है ना तेलवा पेरावे वाला, तबे मशीनिया। यही के नाता जाए के थी थोड़े मतलब तरसत है सबकी का हो जाए है दियो। और भैया लोग, आप लोग तो बढ़िया ही हो, मस्त हो, खुश हो। तो हम ये कहा चाहिए थे तुहें निक्का कि तेलवा दे दियो उन्हें पेरावे लावे, तब ओकरे बाद कहो पकौड़ी खाए। हाँ भैया, आपो जो तेलवा पेरा लो तब खाए पकौड़िया और मसालेदार चीज़, ठीक है? अच्छा, लाओ, लाओ, लहिया ले आओ, हम पेराई लाई जाइके। ओकरे बाद फिर लहिया पियरका दिहे, ओमे तेलवा ज्यादा उतरत है, उ करिक्का वाले में तेलवा कम उतरत है। उ सरसौवा एक नंबर रहत है, उ पियरका वाला, पियरके वाले में तेलवा ज्यादा उतरत है, ओसे पकौड़िया ज्यादा छनी और नीक भी लागी, कुड़कुड़ लागी। और तनी भर ओमे सोडा मिलाई दिया, ताकि पकौड़िया तब कुड़कुड़ होइ जाए। और कौने पकौड़ी बनइबे, एका बताओ। पहले तेलवा तो पेरा के लेके आओ तो बताई, ओकरे बाद फिर कौन चीज हइये है जो पकौड़ी बनाई है। लौकी तो फिर धरा है, लौकी धरा है, ओकरे बाद फिर कौनो ले आओ, आलू ले आओ, ओकर बनाई देबे पकौड़ी, गोभी ले आओ, बनाई देबे जौन जौन लेबो। यह लौकी सिर्फ है तब कहाँ से बन पाई है? लौकी एक सिर्फ बनी, अब खाए को लौकी पकौड़ी पसंद हो तो खाओ। और भैया लोग, आप बताओ, लौकी की पकौड़ी आप लोगन का पसंद है कि नहीं? अच्छा ठीक है, ठीक है, हम लौकिया तो हइये है, ओकरे बाद फिर हम जाई थन बजरिया से अलुइया ले आई थन, ओकरे बाद फिर जौन भी मतलब गोभिया ले आई थन, और दोनों को ओहू के पकौड़ी बनाई दे, ओकरे बाद फिर खावा जाता है राती कहीं। हम तेलवा जाते पेराए, लाओ, लाओ लहिया लाओ, पियरका लाए, ओकरे बाद फिर डिब्बो धोए दे ताकि ओमे गिरावे कत्ती तेलवा, ठीक है? अरे निक्की बहिनी, तो हमहू पकौड़िया खवइबो हो, जब वो बनइबो तब। बाऊ गोभिया वाला, अलुइया वाला हमें दे दिहो, भले नहीं लौकिया वाला दिहो बाऊ। अरे बाऊ पकौड़ी हमहू दे दियो, बहुत बढ़िया बढ़िया पकौड़ी तू बनावत ही, तोहरे हाथ से बड़ा नीक लागत है पकौड़िया, सच में बताई थन हम। सरऊ नहीं के तुहू सुंघनी ले लिया हो का पकौड़ी के? सरऊ नहीं के तो शुद्ध रहा करो, यह कुल आवा ना करो जल्दी, एका जान लियो, नहीं तो बहुत बवाल होइ जाई। और तू हमरे घर से तू दूर रहा करो, तोहार सुंघनी बहुत तेज है। ओकरे बाद फिर तू पकौड़ी खाबो, तब लाही यहाँ पेरावत इतना कष्ट होत है, ओकरे बाद फिर तेल अउते नहीं है, तुहें हम पकौड़ी खवाई कहो, और तोने पे आलू गोभी का, इहो नहीं कि लौकी का। लौकी वाला हमें तो नहीं पसंद है बाऊ, हमें सिर्फ अलुइया गोभी वाला पसंद है। लौकिया वाला तुहें लिए कोई तो बोलो। कहा तुहूँ झूठे परेशान हो, दई दियो दुई ठो चार ठो, ओनहू खाए के, आखिर मुँहे हुए, ओनहू के जिभिया देखो चटपट चटपट करत होई, दई दियो दुई चार ठो, का झूठे परेशान किया हो। अच्छा कि तो लाओ लहिया हम पेराए लाई, ओकरे बाद फिर हमें पकौड़िया खवाए दिहे, लेकिन चाहे जौन दू तीनों खवाए दिहे, दुइये दुई ठो दे दिहे, चाहे जौन मतलब लौकिया वाला, गोभिया वाला, ओकरे बाद फिर अलुइया वाला, तीन तीन ठो तो दुए ठो दे दिहे, लेकिन दे दिहे। हम लाओ हम ही लहिया पेराए लाई थे, तू जाओ गोभिया ले आओ, ओकरे बाद फिर लौकिया ले आओ, ठीक है? चल बाऊ, तब ठीक है, हले लहिया पेराए लाओ। अच्छा, यह शर्त पे है तो हम दू दू ठो नहीं, पाँच पाँच ठो, चल तोका खवइबे, पाँच पाँच ठो कुल पकौड़िया खवइबे का जान ले। अब चलते लहिया लाओ निक्की, ओकरे बाद फिर दे दिए का पेरावे के हैं, जाए पेरावे ला, हम जाए गोभी ओभिया ले आई, ओकरे बाद फिर बढ़िया बढ़िया बनाए। अब भैया लोग, आपो लोग आज पकौड़ी बनाए खाओ, अगर आप लोगन के तेल वेल हुए, नहीं तो पेराए लाओ आप लोग, है कि नहीं? ठीक है, हम लहिया दे दीथा, डिब्बो धोए दे दीथा, और जाओ जल्दी लेके आओ, नहीं तो लेट हो जाए, खाना के बाद फिर बहुत हो जाए लेट, नहीं तो कम से कम तो 12 बज जाए अगर बनावत बनावत रतिया महिया। एक ना तो जल्दी लेके आओ ताकि सौकेरे हो जाओ, खाई लियो, खाए पी के सूत जाओ, सुबह उठ के तब बर्तन वर्तन तुम्हें धोवे के है, और तुम्हें तो ऑफिसिया जाए के है, एक वजह से, ठीक है? चलो चलो ठीक है, अब हम जाइथे आलू गोभी आने। और भैया लोग, आप लोग खुश रहो, मस्त रहो, एक जान लो। और ओकरे बाद फिर चैनलवा के सब्सक्राइब कर लियो, लाल लाल वही बटन जलत होई, ओका दबाए के करिया कर दियो। ठीक है, तो हमहूँ जाइथे तेल पेरावे, ओकरे बाद फिर पियरका लहिया ले जाबे और डिब्बा उब्बा ले लीथन और चला जाइथे। और भैया लोग, आप लोग खुश रहो, मस्त रहो। और भैया लोग, लाल लाल वही बटनिया जलत होई, सब्सक्राइब लिखा होगा, सब्सक्राइब के दबाई दो, करिया हो जाओ। अनिहरवा जब हुआ तो 6 बजे से तो वीडियो आ जाते। आप लोग एक्टिव रहा करो, नेटा ऑन के रहा करो। तो भैया लोग, आप लोग खुश रहो, मस्त रहो। हाँ भैया लोग, तो हमने सबका दे थन। और आज राती कहीं आप लोगन का काव बनत है, आप लोग के घर पे काव काव बनत है, आप लोग कमेंट में कह के बतावा जाए कि काव काव बना है। हमरे तो पकौड़ी बना है, एका जान लो भैया लोग। और भैया लोग, आप लोग चैनल के सब्सक्राइब कर दो, लाल लाल बटन जलत होई का करिया कर दो दबाई के। तो भैया लोग, आप लोग अपन ख्याल रखे, खुश रहो। अब काल मिलिथे फिर अनिहार 6 बजे, 6 बजे आई जाता है हमारा वीडियो, ठीक है?